सब चला गा। देखत ही पूरा गाँव एकदम पहुँच गया, लेकिन हमरे घर में केहू जनी तैयार ना होत हैं, चलें जल्दी से देखि आई, केहू जनी तैयारी ना होत है। जिज्जी, हम तो तैयार हई, तोहरे ही लोग के ना तैयारी बनत बाटे। आ देखत हई हमरे कब से कलुआ के बाबू आए के हम्मे बिगड़त हैं, कहत हैं, "चलो, चलो हमके जाई देखी बड़की, बड़की जिज्जी उज्जी काव करत हैं।" जनबे करत हो जिज्जी, कलुआ के बाबू कैसे हैं, आए के ना हमेशा गुस्सात हैं। नाही दखिनहा बहिनी, नाही, ऐसन बात ना बा। अरे भले गुस्सात हैं, निरहू भैया में ऐसन बात ना बा, निरहू भैया बहुते अच्छा हैं, घर में सबसे ठीक नहीं हैं। ललका कहिया से इतनी साइड ले लागिन? अरे ललका, आज हम देखत हई निरहू के तरफदारी होत बिया। नाय त काबू निरहुआ एस बा, ओस बा, कुछ काम धंधा ना करत, खाली आए के खाए ले, पी ले। आज देखत हई उल्टी गंगा बहाए लागी। नाही जिज्जी, ऐसन बात ना बा, जनबे करत हो, निरहू भैया में कौनो कमी ना बा, खाली जब कुछ करते हैं धरते हैं ना तो गुस्सा लागत है। लेकिन आजकल देखत हो, आजकल अच्छा पैसा कमात हैं, अब अच्छे से आवत जात हैं, रहत हैं, अब टाइम से टाइम अइहें खाना पीना का, अब ना गुस्सा लागत। नाही तो जिज्जी, जब होए उनके भूख लाग रहा है, पहुँचा रहा है। अरे जिज्जी, आजकल जनबू ना ललका का, आजकल ललका के ना निरहुआ के तरफदारी होत है, निरहुआ के। जा मोर बहिनी, तोहरे सब तो ऐसन ऐसन बात करत हो। मोरी लहुरा देवरवा, लहुरा देवरवा, मोरी लहुरा देवरवा बनल रहे, मोरी लहुरा। देखियो जिज्जी, देखियो, देख ले है, हम तो जानत हई। आ जाए दे तू बहिनी, भला होए तहार, तुहूँ एक एक बात करत हो, ए काव जानत हो, बड़बड़ाई देव ही। जिज्जी तो चलबू कि ना, इतना देर होत ब्या। गए रहा का सुखे भैया? अरे हमरे लोग तो देखत है संगठने ना बन पावत बाटे, इनके लोग से कब से कहत है चलो चलो, लेकिन नाही। का होत बा भैया उनके घरा, मतलब तैयारी होइगी विदाई के कि अबहिन ना? अरे भौजी, उनके कुल तैयारी वैयारी होई के बा भौजी, अब कौनो बाकी ना बा, अब कुल सामान निकरत बा। लेकिन भौजी, गएन है भौजी, चार ठो काला जाम लइके खूब खाएन पेट भर के, एक ठो छेना लेहेन, एक ठो छेना लेहेन भौजी, और जलेबी छना रहा और पूड़ी छोला बना रहा, पूड़ी छोला खाएन और जलेबी लेहेन। अरे भौजी, तब जान ला पेटे में एकदम से गए चारा, और अब भूख भूख नाय बा, अब तो भौजी एकदम मस्त से घूमत हएन। अरे हमें पता ही बा, हम इतना जानत है कि सुखे भैया जइहें तो बिना खाए कहाँ आए सकत हैं, सुखे भैया बिना खाए आए जइहें। जिज्जी, सुखे भैया बिना खाए चल सकत हैं, जे वही पेटवे पे जियत बा। मान के रुपया कमात हन, पता न का करत हन जिज्जी, कुल रुपयवा धए धए के। और एक दिन कहो, "अब सुखे भैया जाओ, कुछ लाओ, खियाए देव," इनके पैसा ना निकर सकत। और जब देखो तब यही है, "भौजी काव बना बा, भौजी काव बना बा," इनके ताई हरदम मेवा पकवान बनाए के धरे रहा। नाही भौजी, ऐसन बात ना बा। अरे कहाँ आजकल कमाइत है भौजी, आजकल कहाँ देखबे करत हो, कहीं काम धंधा चलते ना बा, कहाँ कमाइत है। आजकल बहुत हेठाला आइ बा भौजी, बहुत हेठाला, जान ला एकदम साट चलत बा कमवा धंधवा एकदम से भौजी। तो लोग से का बताई, कुछ छुपा ना बा, जान ला जनिया उबियाइ के बा भौजी, और कुछ ना। अब इहे मन कहत है। अरे सुखे भैया, ई तो बात सही है कहा। जाई तनी भैया उनके दुआरवा हो आई, उनके दुआरवा तक चली जाई, नाही तो अब इहे होए कि इनके तीनों जनी ना आइन। चला देखि आई, चला देखि आई, सखिया सिया का मिले ना, चला देखि आई, चला देखि आई, सखिया सिया के मिले ना, चला देखि आई। सीताराम के जोड़ी बनल बा, सीताराम के जोड़ी बनल बा। संगे में, संगे में देवरा सजल हैं लक्ष्मण, संगे में देवरा सजल हैं लक्ष्मण। चला देखि आई, चला देखि आई, सखिया सिया के मिले ना, चला देखि आई। अच्छा तो भौजी जल्दी आई जा, जल्दी। हम तो कहब भौजी जा, ना तो जब कुल होई जाए तो का मतलब बा जाए। अरे तनी जल्दी जल्दी चल रे ललकी, तनी जल्दी चल। ननकत लागत पैरवे ना उठत, पैरवे ना उठत, के कहे चले के जल्दी से। हाँ ए जिज्जी, चलते तो हई तोहरे पिछुए। आ तनी अगर खड़ी भ होई तो तबो कहती जा जिज्जी। नाही दखिनहा बहिनी, जिज्जी सहिए कहत हैं। और देही कितना भारी हैं तबो अपने लोग से तेजे चलत हैं। अपने सभे इतना पातर पातर हई, फूक दे उड़ जाई तबो ना चल पाइत। जनबे करत हो, बड़की जिज्जी के साथ पाइब अपने सब। तोहरे सब जाओ भौजी, हमहू चलत हएन घरे अब। चली तनी लोट पोट लेई, बहुतै खाए लेहे हएन भौजी, बहुतै। अरे सुखे भैया, तू कब इहाँ आइ गयो? हमरे सथवा बैठ के खात रहा है, कब इहाँ आइ के पहुँच गया? अरे हो भैया, हम तो आइ गएन है। का भा, विदाई होइ गे का, भागी आया? लागत बा। हाँ हो भैया, विदाई होइ गे, तो हमहू कहेन चली तनी मिल लेई, भौजी ओजी ना वहीं देखानिन है। हम कहे तनी मिल लेई तबे जाई, नाहीं तो अब्बे चला जाब, हमरे गड़िया बचू बा। हम कहेन तनी मिल के हम आवत हई, रुका रहत जाओ। अरे हे भौजी हे, हे भौजिया हे। अरे का हो नंदोई, तू कहाँ देखाए पड़ गया, कैसे हियाँ आया है? अरे भौजी, आए रहन ही बरतिया में, तोहरे सभे देखावे ना किहू, तो हम कहे जाई तनी मिल आई, सब चला गा, और हमहीं बचा है, अपन गड़िया रुकवाए है। हम कहे 5 मिनट रुको भैया, तनी हाल चाल लेते आई। तो का भा भैया, विदाई होइ गे का? ऐसे तीनों जनी निकरी रहे, वहीं जाए ताई देखत हयो, विदाइयो होइ गे, पहुँचबो न करे। इन्ने दोनों चाहे जवन करवावे भैया, चाहे जवन, इन्ने दोनों के कारण हम कहूँ ना जाए पाइत। जनबे करत है, इन्ने दोनों के तो हम देख के एकदम उबियाई गए हई। हाँ भौजी, विदाई उदाई होइ गे, अब का जाबू, अब गए कौनो फायदा ना बाटे। अब जा मना कहा चली जा घूमी आवा, लेकिन कौन फायदा बा जब केहू बा ना आवे। आ देखत है भौजी, हमहिन खुदे अभी बचा है तो लोग से मिले के ताइन, नहीं तक आधा रास्ता पहुँचा होइत। तो भौजी अब तो हम कहब जाओ वो ना, आ गए गवाए का फायदा बा। तो नंदोई चला बैठा, हाँ चला बैठा, हाल चाल होइ जाए, 2 मिनट बैठा, अब जाया। नाही भौजी, तो लोग रोको ना, अब गड़िया चली जाए तो हम अकेल पड़ जाब, कैसे जाब? तब जाओ, जाओ भैया, जाओ, जाओ, देर ना करो, हाँ, हमरो लोग जाबो अब ना भैया। बहिनी लोग, इन्हने न जवन है, इन्हने के मारा देखत हयो, हम जाए के ना पाएन बहिनी लोग, इन्हने चाहे जवन करें। यो देख देख लाइक शेयर सब्सक्राइब कइ देवा करा बहिनी भैया। अरे जितना जने हया, दू दू तीन तीन ठो बढ़ाई देत जा, हमरो होइ जाए। हाँ भैया लोग, तोहरे सबके ताई इतना मस्त मस्त कार्टून लाइत है और जैसे लागे कमेंट कइके बताया। लेकिन भैया दू दू तीन तीन सब्सक्राइबर सब जने बढ़वाए द्या तो हमहू 1000 पहुँच जाई भैया। तो वीडियो जैसे लागे कमेंट कइके बतायो। धन्यवाद।